कहाँ गएन काका हमरे? हट बे! कौन है बे तू? हे काका, हे काका। अरे यार, तोसे रिझियाइ यही यार। हाँ भाई। एक कोचर चाय पीबे, सारा दिन दुकान घेर के बैठा रहते हैं। ये सांप सीढ़ी खेलत है ये बैठ के। का करी? अरे यार, पट्टीदार जो स्टेवा करे रहे ना, हाँ। नइया भरवावत है अपन उ। कैसे हो? पिलर खड़ा करवावत है यार। सारवा कितना दिमाग पगलाई के बा। चला तो देखा तो चला। चला। चला, सारे के भाई ओकर अकड़ निकाल दे। चला, चला। सारे गाँव जो ना है, ओकर बात सही कही दे। पगला गया सारे यार। हाँ। चला। हाँ, देखी कितना बड़ा रंगबाज है। भाई, नशा उतार दे, ठीक है, अब कानून पर क्या, हाँ? का हो पट्टीदार? का हो? का भाई से करवावत हा? ए, घरा बनवावत है, का बा? जमीन विवादित है, स्टे बा, कैसे तू बनवाई लिहा बिना पूछे? भले स्टे बा, हो बनउबे हम। मतलब यार, तू कानून से बड़का हा? भले बने हमार घर। का हो? तोरे बहुत बलबली चढ़ी गया है। का बा? जब स्टे काका हमरे करवाए यहाँ, तोरे बहुत गान गर्मी हो गया है। वहाँ जमीन आटे तो हम बनवाओ। भले स्टे करा। देखी जा तू। बनउबे। मतलब सरकार से बड़का है ना? अब भाई चपवाई जितना ही सब बना है ना, गिट्टी, रेता, सीमेंट सब जोन धरे है ना, सब ही धरा धरा रही है, कुकुर हगी है आई के। आ सीमेंट तो आज जानता पाथर हो गया है। काम लागे, लागे बस। काम कई है ना, काका, हम अगर बताए चौकी पर। लाओ मोबाइल निकाल। हम कहत भाई, तो आज सारी भाई सब निकल गया है भाई। इधर आओ, जल्दी जल्दी मिस्त्री करा दो। देखा हो? क्या देखला? अरे, कलम कह दे, हाथ का छू रहा होगा तो। लगा क्या? ये आया हाथ। मिस्त्री सुन ले, पैसा दे दे, जल्दी जल्दी काम हो चाहे। मिस्त्री हाथ भी लगाया, बता दिया कहीं में चल रहा है, लड़ाई झगड़ा वाला बात है, तो लड़किया बच्चा पर प्यारा हो, जिसे उठाया जिन, ध्यान दे लिया। ठीक है? क्या बताई? तसला नहीं। सुना पट्टीदार, होश में रह जा, तुमको बता देत हई, काका, ये बहुत ज्यादा हाथ चला। ज्यादा बलबलान हो गए तो, ई फरुअल माटी दे दिए तो काका जान ले। ई खान के गाड़ देबे तो कबर बन जाए ई से। जो ढाई गया है का? बस लास्ट बार तोको बतावत हई। अरे काम नहीं ना होए। समझे? के बा? मार दे मुलो कट जाए ई से भाई तो। काम करावत है ये। टूट गया सारी। चला काका। चलो भाई, तो चौकी चला भाई। चला भाई, तो हम नष्ट करवाई के।